ले भैया, तुम पी ले। हाँ, हम पियत ही, कहत ही, जा सब लड़कन के जगा द्या और आलू पेड़ चढ़ावे चले क्या, ढेर समय होइ जाती है। हाँ भैया, सही कहत हा। अबे सब सोते हैं। गदेलो उठबो ना अब। जा जगावा। बेटवा, हे सीताराम बेटवा। हाँ बाबू। उठा बेटवा, चला। काम वाम कइ ले खेती बारी क। बेटवा, हे। हाँ। शिवराम बेटवा, तू उठा तो, उठा तो। उठ जा बेटवा, चला खेते बारी काम करे क्या। दुलहिन के बुलाए ली। ए दुलहिन, दुलहिन। हाँ बाबू। उठा भैया, चाय हो बना दे तो, गदेला जो ना पी खाए चले खेते। उठत ही। जय धरती माता। चलो, चलो। बाबू। हाँ भैया। कुल्ला लागा है। कुल्ला लागा है? हाँ। अबहीं सोए के उठा तो कुल्ला लाग गया है। खेते में काम करे चले क्या है तो? जल्दी जा, लौट के आओ, जा। भैया। बाबू, मैं हो जाते हैं। जल्दी जा, जल्दी जा। 1 घंटा जिन लगाया हुआ। हाँ भैया। ले भैया। लावत ही। ला। जल्दी आवत जा, खेते में काम करे क्या। नहीं, वो खोद खोद हगा। जा भैया, जा मारा। झगरू भैया जाम फेंका। ना लाग, ना लाग, ना लाग, ना लाग। अब हम मारब। अरे यार, लगते नहीं यार। भैया, देखो गुल्ली खेला था। हाँ। भैया, लुका रहा, नहीं लाग जे। ए सीताराम भैया। हाँ। कहत रहे, आओ गुल्ली डंडा खेला जाए। भैया, अबे कुल्ला करे जात ही। हाँ, जा करे आओ तो खेला जाए, हाँ? आई तो खेला जाए, हाँ? हाँ, हाँ। ठीक है। हमार छानी अबे हम मारी पहले। अरे यार, मारी नहीं पावते। भैया बने ले नहीं, बाबू भाई बोलबो करिए। ए भैया। हाँ भैया। जा देखा चहिया बनी कि ना। अबे उन्होंने नहीं लौट के आए लड़कियों। जा लावा देखा चहिया बनी हो तो पिया जाए। ठीक है भैया, जाते हैं। हाँ, जा। दुलहिनिया के देखी का करती है। दुलहिन, ए दुलहिन। हाँ बाबू। चहिया भैया बना कि दोपहर होइ जाए। बन के बा, लावत ही। हाँ, लइ आओ, तो ये चाय लइके आओ। गदेलो गए ना, पहले उठबे ना भाई। ठीक है बाबू। हम लोग जहाँ जाते हैं, वहीं घरे सोते हैं। भैया। हाँ भैया। बन गया है, चहिया लावत यहाँ दुलहिन। अच्छा, अच्छा। ला बाबू, चहिया। रख दे भैया, रख दे। ला। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13, 14, 15। 15 है। भैया। हाँ भैया। खेलबा? हाँ, हम खेला। चला खेला जाए। भैया, जिन खेला, ने बाबू बिगड़बो करिहैं, और जिन खेली। ना बिगड़िहैं, तनी खेल लेवा जाए। हाँ, चला, हाँ। सीताराम भैया खेला। चला। भैया के। हाँ, हाँ, चला। चल। चला। अब लकड़ू के पारी आवे, लकड़ू के, लकड़ू के। लकड़ू भैया ला। उनके होई के 15 है। चला। 15 कोट लदी है। ए भैया। हाँ भैया। चहिया पी ले। जा देखा उन दोनों कहाँ गए, कतौ खेले न लाग हो। हमहू के लागत है भैया। हाँ। देखा लौटे नहीं उन्हन। उहे तो, अब बहुत देरो होती है भाई, दोपहर होइ जे, कहीं हमरे भूखो लाग गया है। सही है। पड़वा होइ गया है, लेकिन समझदारी ना आया है। समझदारी ना आया, सही है। वैसे नहीं, इनका भगवान बुद्धि देइहैं। कौनो चीज जिम्मेदारी समझबे नहीं करते हैं। चला, आपके के रुक रहा भैया, खड़ा हो जाए तो। आवा, खड़ा हो जा। चला, हम लोग कमाए। हाँ, लोग का जाए, लोग का जाए। चला। सबको खड़ा हो जा। चला, लुकाओ भैया। छूट गया। अरे, छूट गया, छूट गया। चला, फेंका। रख दे भैया। नाही लाग भैया। नाही लाग। अरे, करा। बतावा, इतना देर होइ गया। भैया, भैया। इन्हन हग के लौटबे ना है भाई। इन्हन लागत है हमरे गदेलवान का कहे, "गदेलो, जल्दी चला आया, खेते में काम आए।" भैया जौन है चार बात भाई हमका बिगड़िहैं, कहिहैं उन्हन का हेर के नहीं लाया। दो, अब भाई इनका सबका खेलवाए दी थी। 3, 6, 7, 8, 9, 13, 14, 15, 16। भैया, कहाँ भाग ए, सीताराम, हाँ? हम तोर बाबू आ गए ना। हे बाबू। बाबू आ गए, बाबू आ गए। ना रुका रहा, काहे भागा? बाबू आ गए। तोका सबका कौनो काम ना रहता है, ये गुल्ली डंडा सुबेरे खेलत है। काका जाते घरे। तू सब बा हेतु होइ गया। चला, चला घरे। गाँड़ जौन है तोका सबको झुरवा लीन जा, तबे सही हो गया। तोका कहे बेटवा जल्दी आवा, बतावा। जल्दी ना आवत है, तू सब यहाँ गए आए है। जौन है गुल्ली डंडा खेलत है। चला भैया, भाग चला। बाबू मारिहैं। चला, बाबू भाई, आवत है। तोका सबको बताई थी। आइए भैया। आइए। चला ठीक है, आइए। तो जा कुदार उदार निकारा, चली खेते में। बाबू। हाँ भैया। आज का दिन प्यारे काका के ना, हाँ, हाँ। इंजनवा ना खाली है। अच्छा, अच्छा। हाँ, चला अलुई के पड़ी चढ़ा ले हो जा। चला ठीक है, जा कुदार उदार निकाल लाओ जा। ये तनी बेटवा बनावत रहे, बेटवा कुल्हरिया का है। चला ठीक है। जा, जा लेके आओ कुदार। जल्दी चला। हाँ, जल्दी चलते हैं, जा। का भैया? हाँ भैया। जानता है? हाँ। ये सब हुआ झाड़े का, ओकरे बाद गुल्ली डंडा खेलत रहे। ये सब गुल्ली डंडा खेलत रहे? हाँ, इनका सबको खाए मोटाई है। मारा नहीं? अब भाग लेन का मारी? तो का मार रहा, सारन के गांड सार कट जात। सारे पड़ो का सोई गया, कौनो काम करे नहीं। तो गुल्ली डंडा खेलत है। ले चला, ले चला सारन के बताई काम कराई थे आज। चला जो ना काम करे। चला। बहुत ज्यादा गुल्ली खेलता ना। एक बाद बनाई ले। अरे भगवान। चला। सही। हाँ, चला।